अब सब्जी पुलाव बनाए देहे, रोटी और बनावे के बाय। का जनी कहाँ गइन बड़की जिज्जी। लेकिन हम जिज्जी से पूछ के नाई बनाए है सब्जिया पुलउआ, अपने आप बनाए है। यार जिज्जी से ना पूछे है तो का जिज्जी कुछ कहिहैं का? ये अच्छा अच्छा खाना बनाए है और खुश होई के खइहैं। आदा जिज्जी के जाई, पहले हम आटा सान के उनके सबहन के टिफिन तैयार कर देई, तब जिज्जी से पूछी। ए छोटका, छोटका। हाँ जिज्जी, आवा, ये है रसोईवा के। अरे बहनी छोटका, ई कुल का बनाए डारियो? ए जिज्जी, जब से घर में आए है, घर के तो दाल चावल, के तो खिचड़ी, ना तो आलू प्याज टमाटर के सब्जी बस। ये खात खात हमार जान कचाई गए है। तब कलिया हम इनसे मंगाए है सामान, हमके कुल सामान लाए दिया, बिहान निक्के के पुलाव और सब्जी, पूड़ी, ये कुल बनाइब। कुल मंगाए रहन जिज्जी, उहे लेके आ रहन, उहे बनाए है। अरे छोटका, बनावे तो अच्छे केहे हउ बहिनी, बनाए हउ। ये तो सही बात है कि घर में कुछ ना खाए के मिलत, लेकिन तुम्हें नाय पता बाटे बहिनी, जब अब्बे सासू अम्मा देख लेइहैं ना, तो जान ला कुछ ना खाए देइहैं, लइया के फेंकाए देइहैं खनवा और चार बात सुनइहैं। एक महीना से आए हो यह घरे में, कुछ तो रीत रिवाज जनते हो बूढ़ा वाला। ए जिज्जी, हम एक महीना से आए तब से बूढ़ा कुछ बोलन नाय है इनके थाव के, कौन रीत रिवाज जानब? हाँ बहिनी, ई बात सही कहती हो, तब से वैसन कुछ बने नाय बा, बूढ़ा बोलिहैं का? आए तो छोटका टेंशन ना ले, अब बन के बा बहिनी तो बहावे थोड़ी देबे, चला रख ले जाए कमरा में, आ जब ना रहिए बूढ़ा तो खाए उठिए कल्ले में। एक हम आटा सान लेई, तू आलू प्याज काट ले, और लवा एक ओर चावल रख दे, आलू प्याज की सब्जी और चावल रोटी बन जाए, ना तो बहिनी बूढ़ा देख लेइहैं तो अब्बे जिए न देइहैं। ओ, आए के दोनों जनी हियाँ रसोईवा में बैठी है, तोहरे लोग का नाय लागत बाटे कि बहरे भीतरी कुछ करे के बाय कि ना? अबहिन तक बहरे झाड़ू नाय परा, 7 बज गया। बुढ़िया कहाँ से आई गे? अब चार बात सुनाई दोनों जनी के। बहिन बहार के आवत है सासू अम्मा, ए पूरा झाड़ू वाड़ू लगाए के तब हमें आवत है। कहूँ बुढ़िया कुछ सुनाए त ना, जिज्जी बहुत डरानी है। पता न कैसे बहारे है, देश भर के कताउर देखत है, वहीं दुआरे मुहारे छितरान बाय, बहार के आए हैं। का ई बनत बाय हो छोटका? ई का तू खीर पकवान बनवत हो? ई सासू अम्मा, सब्जी है पनीर के और पुलाव है। बहुत खाए के मन कहत रहा सासू अम्मा, नैहरे में अपने तीसरे दिन खात रहे है। आ एक महीना के दिन बीत गया, एको दिन नाय बना। आज हम इनसे कहे यह सामान लेहे आया, तो खाए के मन कहत बा। कोहो बड़का, तुहे नाय पता बाटे घर के ताव तरीका, तू नाय छोटका के सिखाए पावती हो, एक महीना आए भए पनीर पुलाव बनवती हैं। कौन लाए है अपने मन के? जानत है कि घरे में बिना हमसे पूछे कुछ बनत नाय, कि कौन लाए लाए पूरा सामान दिहिस, एका बतावा। हे माई, हमही न लइके आए है, कहत रहिन त खाए के मन कहत बाय, इनके चला लाई बनाए ला, सब केहू खाए लिहा। हो निमहुर काटू, तुहे नाय पता बाटे कि हम कैसे कैसे एक एक रुपया जोड़ बटोर के तोहरे लोग का यह लायक बनाए है, घर दुआर बनाए, खेत बारी लिखाए, का हमार ना खाए के मन कहत है? हैं? हम ना खाए वाली है? कि जिंदगी बीत गई, जिंदगी भर दाल चावल खात है, आलू प्याज के सब्जी खात, पूरा जिंदगी बिताए लाए, तब आज तोहरे सबका ई महला दो महला बनवाए बनवाए दई रहे जाए ना, पढ़ाई लिखाई के वह लायक कई रहे। आज वह लायक होई जात गया तो भुलाए जात गया महतारी क्या। जाए दा सासू अम्मा, अब तो बन गए बा, गलती तो करे नहीं छोटका, लेकिन जाए दा अब। कैसन गलती? केका कहत हिन गलती? बिना हमसे पूछे तोहरे सब बनाए है, अबहिन गलती किहे है या? लेके जाए के सब भैंसी के डाला और सीधे से सब्जी चावल रोटी बनाए ला, और उहे सब्जी चावल रोटी खाए के बा। बनाए बनाए धई देइहैं, उसिन उसिन पैसा नाय लागत। अरे माई, का एतना गुस्साई गया है? ई हमरे सबहन बनवाए है, अपना टिफिन लइ जाए ताई तीनों भाई। हाँ तो ठीक बाय, अगर टिफिन लइ जाए ताई बनवाए है तो टिफिन में तीनों भाई लइके जा, और घरे ई सब नाय बने के बा। हाँ सासू अम्मा, ई सब टिफिनिया में लइ जाए ताई बनवाए हैं। बिना हमसे पूछे घरे में बरहा व्यंजन बनत बा चोरी चोरी। कहत रहे छोटका कि अगर बूढ़ा देख लेइहैं तो बे लाख सौ बात सुनइहैं। जिया, कहिया तक ऐसे सुन सही के रहइ के होए? का जानी कहिया तक बूढ़ा जीहैं कि ऐसे अपने सबे अपन इच्छा दबाए दबाए रहइ के होए? एके तो सामना करही के परे सासू अम्मा से। अरे मलकिन, एकै टेंशन ना ल्या, धई द तीनों टिफिनी में थोड़ थोड़, और थोड़ी के लइ जाए के रख ले जा रूमे में। जब ये अम्मा ना रहिहैं तो धीरे से खाई लिहू तुहूँ और भौजी दोनों जनी। हाँ छोटका, सही कहत है छोटकऊ, ऐसे करा बहिनी तबे खाए के मिले। ठीक बाय बहिनी, तू टिफिन उफिन धई दा, हम जाई तनी बहरवा देख लेई, नाय ते अब्बे सासू अम्मा फिर अइहैं ना, फिर दोबारा गुस्साइ जइहैं। चूड़ी ले लो चूड़ी, चूड़ी वाला आया है, चूड़ी ले लो। ए चूड़ी वाले, कैसे चूड़ी देत हया? ए भौजी, जौन बाहर वाली चूड़ी बाटे, 100-100 रुपया के जोड़ा है। जौन बीच वाली बा, 150 रुपया जोड़ा है। जौन सामने वाला कंगन बा, 200 रुपया जोड़ा है। इतना महंग चूड़ी देत हया, के लेत तोहार चूड़ी? 200 रुपया जोड़ा, 150 रुपया जोड़ा। जैसे लागत है आज तुहीं नए नोखे में चूड़ी बेचे आए हया, चूड़ी केउ खरीदे नाय बा कहियो। वह जौन तोहरे सामने बा, 100-100 रुपया जोड़ा में दई द्या, तो वह लई लेई दुई जोड़ा। लई लेती हो बहिनी? चूड़िया तो बहुत नीक नीक बा, हमहू लई ली का एक दर्जन? न लेते हो जिज्जी? बहिनी, हमरे डेरिये लागत बा, अगर जो कहूँ बूढ़ा आई के भेटाई गईन, तो जान ले अब्बे भन्नी भद्रा उतार देइहैं। देखा भौजी, न तोहार वाली न हमार वाली। अब 200 जोड़ा बेचत है, चला हम 150 जोड़ा में दई देत है, 300 ले आवा और दुई जोड़ा दई देबै। कहो, दोनों जनी आए आए यहाँ चूड़ी खरीदत हो कि आखिर हमसे नाई पूछब उचित समझत जाते हो? जवन चीज दुआरे मुहारे आई जाए, चल परबू दोनों जनी। अपने मन से जवने चीज लेके होए, निकर परिहे घरे में से। चाची, काहे इतना गुस्सा करती है यू? अबहिन के तो दोनों भौजी आए के खड़ी होती हैं। तू तो हमरे दुआरे से चला जाया, और आज के बाद ध्यान दे दिया कि यह दुआरे चूड़ी तरकी लेके दिखाए ना पड़ा जाना। ए सासू अम्मा, ई कंगनवा अच्छा अच्छा रहा है, एक जोड़ा लई लेई, 100 रुपया में देत हैं। एक ठो हम लेब, एक ठो छोटका लेइहैं, 200 के लई लेई सासू अम्मा दोनों जनी। भाई जवन चूड़ी धरे हऊ, पहिले उहै पहिनत जा। हाथे में एक ठो चूड़ी नाहीं परी रहत, चूड़ी वाला आए तो चूड़ी लई ली, तरकी लई ली, ले निकर जइहैं। और एक ठो हाथे में नाहीं रहत केहू के। जवन धरे हऊ ओका तोड़ ताड़ डारा पहिन के जानो। 100 रुपया ऐसे नाहीं आवत बाटे। 100 रुपया ताई केतना केतना करम हम करे हई, हम जानत हई हो। तीन तीन ठो आपन लड़िका लइके अपना दुई परानी एक एक टाइम उपवास करत रहे है, तब जाए के ये विध का भये है हम। तू का टुकुर टुकुर खड़ा देखत है, जा अपन चूड़ी तरकी लइके यहाँ से। जात है चाची, का इतना गुस्सानी है वो? गइन लइके, अब हमरे दुआरे देखाए न परिहैं। जौन चूड़ी तरकी धरे आहत गयू, चल के उहै पहिना ओढ़ा जानो। ठीक बाय सासू अम्मा। ऐसे कहिया तक चले मझिला जिज्जी, कहिया तक ऐसे बूढ़ा करिहैं, ना कुछ खाए पिए देइहैं, ना कुछ पहिने ओढ़े देइहैं, कहिया तक ऐसे सह जाए? हम तो चलत हई अब्बे अपनी एक जने से आज कहित है, कह देब ऐसे हम ना रह पाइब तोहरे घर में। का छोटका? ए बहिनी, खनवा बनाए हुए तो चल तू दई देतू, थोड़ी सी खाई लेइत, जाइत धान काटे लायक भय बा। जिज्जी, खनवा वनवा तो होई गए बा, ई बतावा, कहिया तक बूढ़ा के साथे ऐसे गुजर बसर होए? हमार तो ना होए जिज्जी। लाइक नैहरे वाले जौने घरे में भाठ देहन कि काव कही हम अपने दादा माई क्या। ए कहत रहन बिट्टी बहुत बड़ मनई हैन, तीन बेटवा हैन, तीनों कमात हैन, घर दुआर एकदम आलीशान बना बाय। ए, ई नाई जानत रहे कि घर का हलिया कैसे बाय, बूढ़ा कैसे हैन। ए बहिनी छोटका, उहे हाल सबके घर में बाय। उहे सबके दादा माई देख के केहन है कि बना चना घर बाय, लड़के नौकरी चाकरी करत हैं, केथुआ के दिक्कत बाय। ए बहिनी, केउ घर के हाल जानत है कि घर में बूढ़ा कैसे हैं, के जाने। अब हम तू रहत है, हम ही तुही एका जान पाइब ना। ते आजो कुछ होई गे का छोटका? अरे जिज्जी, तू तो गए रही है गोबर लेके बगिवा में, और आए रहा चूड़ी कंगन लेके चूड़ी वाला, इतना सुंदर सुंदर लेहे रहा जिज्जी, 200-200 में जोड़ा देत रहा। हम कहिन कि 100-100 रुपया जोड़ा लेब, हम आई गए रहा बेचारा दे के, लेकिन का जाने कहाँ से बुढ़िया पहुँच गए, हमरे सबका चार बात सुनाइस जिज्जी, चूड़ियो वाले को सुनाइस, बेचारा भाग गया लेके आपन चूड़ी तरकी। जान ले जिज्जी, कुछ खात बनवत देख लें बूढ़ा, तौ गुस्सा, कुछ लेत पहिनत देख लें, तौ गुस्सा। कैसे आखिर रहि जाए यह घर में? जनी कहिया बुढ़िया मरे जिज्जी। नहीं, ऐसा ना कहे के चाही, सास हैं। अरे जहिया ना रहिहैं दुआरिया पे ना, तहिया हमें तुम्हें इहे घरा काटे दौड़े। हाँ थई बहिनी, थोड़ी के बूढ़ा के अंदर कंजूसई बाय, तो जानत हो, वो पहले हमें लागत बहिनी बहुत गरीबी झेले हैं बूढ़ा, तीन तीन ठो लड़कियन लइके, और उहे आज तक निबाहत चली आवत हैं। तो बहिनी ई सोचा कि भले कंजूसैया करत हैं, लेकिन दू दू तीन तीन जगह घर बनवाएब, खेत बारी लेब, केका ताई बूढ़ा किहिन। ए तीन जने है, तीनों जने ताई देख ले, तीन जगह आलीशान घर बनवाए देहे हैं, खेत बारी बीसन बीघा लई लेहे हैं, अपने ताई थोड़ी करे हैं बहिनी, बिहान के मर जइहें, कुछ ना लइके जइहें जानो। तो जब तक बूढ़ा हैं तब तक सबर कइला, जौन दिन ना रहिए तौन दिन अपन अपने मन के खाया पहिना। का करी जिज्जी, कितना सबर करी, हमसे तो नाय होत बाय अब। ना, कितना सबर कई जाए बहिन। बहिनी, चल के खनवा दई दे, नहीं तो अब्बे सासू अम्मा देखिहैं ना, फिर चिल्लाए लगिहैं। हे जिज्जी हे, हमार मन कहत रहा है कि आज अपने इनसे मंगाई थोर थोर सामान। अब अब्बे जब बूढ़ा चली जइहैं, जाबे करत ही पड़ोसी उड़ोसी किहाँ, जब निकर जइहैं ना, थोड़ी खेलुआ और पूड़ी और खीर सब्जी बनाए बनाए खाए लेइ के होए तीनों जनी। हाँ जिज्जी, मझिला सही कहत हैं। ठीक बाय बहिनी, का हम मिनाही करत हई? देख लेत जाया, बूढ़ा के नजर न पड़े पावे बस, चाहे जवन बनाए खाए ला कल्ले में। ठीक बाय जिज्जी, चला। का रे हे झिनकुआ, बहिनी तोर नाय उठे के जून भय? उठत हई माई। का है माई, तनी एक घंटा नाय सोवई देते? वही सोवे के टाइम है? बाप तोहार खेते में गए बा एक घंटा से, तू तीनों भाई बहन टर्राई के सोवत है या? अरे एक एक घंटा खेते में बाप के साथे चला जावा करा, तो भाई कि अपन जात जा कामे बूते पे। 8 बजे ऑफिस जाए के रहत है, ई ना कही एक लावा 5 बजे उठ के चला जाई, 7 बजे तक 2 घंटा खेतवा में बपुआ के सथवा कुछ ना कुछ खटाई लेई। क्या? दोनों दोनों जन का बुलावा और चला जा तीनों जने, जाना। ठीक बाय माई, जात हई। हमार माई तो सुख से रहै न दे हमरे सबका। ए जिज्जी हे, देखा कितना स्वादिष्ट खाना बना बा। आज तो जान ले अपने मन के खाना खाए के मिलत बा। छोटका, सही कहती हऊ। ए बहिनी, आज मन के खाना मिला खाए का। ई बात न करत जा, पहले खाना खा। उस बूढ़ा टपक परी है ना तो जनबे करत जाती हऊ। नानी लोगन का हम दुआरे मुहारे हेरत हई, कहाँ हई? यहाँ थरिया लै लै बैठी हईन हो, तीनों जनी ओबरिया में हाला हाला। हो, ई केसे पूछ के बनत है तोहरे सबके रोज एक एक चीज? जब हम मिनाही करे हई, तबो तोहरे सबहन नाहीं मानत हऊ। सासू अम्मा, छोटका कहत रहिन कि बहुत दिन से कुछ नाहीं खावा बा, जब से ये घर में आए, त हम कहे थोड़ी बनाए ला बहिनी, खाए ला। का केतनी जीभ चुई जात ब्या, त जाए अपने नैहरे, वहीं खाए बनवे जवन खाए बनवे के होए, लेकिन हमरे घरे ई सब ना चले। एका नाहीं जानत हन कि कवन कवन विधि से हम ई घर दुआर बनवाएन है। हमार बुढ़ऊ दिन भर मजूरी धतूरी करत रहेन, तीनों लड़कन के पढ़ावत लिखावत रहे, जाए के दूसरे के घरे हमहू चौका बर्तन करत रहे। त आई कहियो सूख सब्जी बनाए लेई, कहियो खाली दाल चावल बनाए लेई, कहियो चटनी चावल बनाए लेई, बस ये कुल खाए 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 बिताए लाए है। सासू अम्मा, गलती होई गे, अब आज के बाद कहियो कुछ न बनाइब खाब। ए विधि के गलती होत है, ई कौनो गलती है? सासू अम्मा, अब तो गलतिया होई गई ब्या, अब तुहू सथवा बैठ ला, तुहू थोड़ी खाई ला। जाए देतेउ माई, तू केतना गुस्सा करबू, का करबू सब धना बटोर के? अरे जब तहार जमाना रहा माई, केउ कमाए वाला नाय रहा है। अब तो माई तोहरे तीन तीन बेटवा कमात हएन, खेत बारी एतना लेन के घर दुआर बनि गे बा, त काहे खाए ताई कोताही करत हयू? उ जमाना छोड़ दे पुरान वाला माई, अब नीक नीक बनवत खात जा, तनी मॉडल में रहत जा, पहिना ओढ़ा अच्छा अच्छा। ए माई, जब एक दाईं अच्छा अच्छा खाना खाए लगबू, तब आदत बनि जाई, तब देखू केतना अच्छा लागत है। सासू अम्मा, बड़े जने सही कहत हैं, अब हमरे सबके साथे तुहू बैठ के खा। बेटउआ सही कहत बाय दुलहिन, उहे पुराने जमाना के लइके हम चलत रहे, तोहरे सबके पेट काटत रहे है अपने साथे साथे। हमें माफ कइ देत जा दुलहिन, का करी हम धन के लालच में एकदम लोभी होइ गे रहे, लोभी। हम खाब पियब भुलाइ गे रहे है। ऐसन कौनो बात नाय बा सासू अम्मा, तू केका ताई बनवत रहू है, हमरे सबहन ताई न। सब तुहसे नाराज नाय है सासू अम्मा, आवा सब जने साथे बैठ के खाई जाए। अब जाए दा, जवन बात होई गे तवन होई गे। हाँ सासू अम्मा, हमरे सब काहे ताई तुहसे नाराज रहबै? आप सब जने एक साथे नीक नीक खाई। बहिन, जवन तोहरे सबके मन कहे उहे बनया खाया। बहिनी लोग, अगर हमरी के नाही केहू जनी अपने पतोही के साथे करत होयु, ते आपन विचार बदल दिहु। आ देख ला बहिनी, इहे हम करत रहे, हमार पतोह है खाए बिना तरस जात रही हैं। वीडियो अच्छा लागे होए बहिनी त कमेंट कइके जरूर बतावत जाया। ये वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब कइ देवा करा, इसे हमरा मनोबल बढ़ाई देवा करा। मिली थे आगे नेक्स्ट वीडियो में। जय श्री राम।